के बदबू आवत है। हाँ, कुछ तो गड़बड़ है दया, कहीं न कहीं गड़बड़ है, लेकिन यही तरफ से बदबू आवत है। इस तरफ? हाँ, हाँ, यही तरफ से। चलो, इधर चला जाए। यह सामने बदबू आवत है। हाँ, हाँ, इधर। कौन है रे? ए, रुक, रुक, पकड़ मादरचोद, पकड़, भोसड़ी, पकड़ ले बहन के लौड़े, रुक तेरी बहन, ले मादर। सुनत ही कि हमरे एरिया में तू दादा बनती हा। हाँ, बनत तो ही। भगवान से शुक्र मनावा कि तोहार मुलाकात हमसे ना होए, वरना अंजाम बहुत बुरा होइ जाए। आदमी का हम जिंदा मारित नहीं, गरिया के भाग जाइत है। ए, वहाँ से कुछ तो नहीं। हे भैया, यहाँ का तो टॉयलेट है यानी बाथरूम? हाँ, आगे जाके राइट ले लिया, होइन बाटे। अरे कंचोदऊ, जब टॉयलेट अगवा बाटे तो का करे रस्तवा में मूतता, हुआँ नहीं जाके मूत पावत? अच्छा धीरू, तू नशा बहुत करे लाग्या और मुड़े पे हाथ धइ के कसम खा। अपने मुड़े पे नाही, हमरे मुड़े पे धइ के कसम खात, जानी कि खात है। दारू, अब बीड़ी, गुटखा, ई तीन चीज के कसम खा के हम ना खाबे, पीबे ना। हाँ, ना पीबे, ना दारू पीबे, ना बीड़ी पीबे, ना हम गुटखा खाबे, यहाँ से कसम खाते हैं। लगाओ भाई, माचिस लगाओ। विनय, अबकी सब बहुत प्रधानी में लड़ाई कहाँ उतरा है? हम का करी फिर? सोचत ही विनय, अबकी हमहू लड़ जाई प्रधनिया। का सो विनय, चाची का कहत यहाँ यार? हमरे अम्मा कहत यहाँ प्रधानी लड़े खातिर। अरे चाची, मोहल्ला में लड़के नहीं अघानू, अब गौना भाई में लड़बू तू? का दीपा, इतनी देर से बर्तन मांजत यहाँ? अरे करिया बा कराही, करिए रहे, ज्यादा ना परेशान हुआ। तू तो तनी देर से गोड़ हाथ धोवत हा, गोड़ हाथ धोवता, लेकिन करिया बाटे, करिए रहबा, गोर न होबा। इतना चुभने लगा हूँ। शिक्षा की स, सन्नी, ज, ज, जननी, ज, ज, लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? अरे धीरू, ई लठिया डंडा कहाँ लेके जात बाटे? अरे, को लुकवावे लेके जात ही। अरे, काहे तैं लुकवावे जात बाटे? अरे, यूपी बोर्ड के परीक्षा के रिजल्ट आवे वाला बाटे भाई। अरे, रिजल्टवा से का मतलब है लाठी डंडा के? एका लेके जात ही लुकवावे ताकि मार ना खाई फेल होए के बदिया मा। ए बच्ची, रुका, रुका। काहे तैं धीरुआ के मारत यहाँ? धीरू, तुहन बता दे, हम काहे तैं मारत है तू का? रुको जरा। वो अलग ही लेवल का बंदा था। विकास, का करता है यार? इतनी मसाज करान, कुछ मजा नहीं आवत है यार। ऐसा मसाज कर दिए, पूरे भारत देश में कहूँ कराए ना होए। ढंग से करा थोड़ा यार, कौनो मजा नहीं आवत है, बिल्कुल मजा नहीं आप देखा, मजा आए। अब सही लागत है, अब जा सकत है। हाँ भैया, अब तो कुछ ज्यादा सही लागत है हो। करे, त अपने मोहल्ला में हम काकन पाके का कहत रहे? बता रहे का हमरे बारे में? अबे जनते नाही रे, हमरे बुआ के बवासीर भया, 3 महीना से सरकारी हॉस्पिटल में सियाई चलती है। का बुआ कुछ गलती बोल देहिन का? मैं गाली नहीं दे सकता। गाली नहीं देना। फैमिली, फैमिली देख।